सबेरे उठेन लौकी ला आइन तूर के। अब का जनी कहाँ भतार काटा दून्हे की दून्हो, अबे सौती है परी। उठबे नहीं भई अबे तक का। बूढ़ा कहिन लौकी का कोफ्ता बना ली, कोफ्ता। अहिया हम तूरी उरी के ला आइन, हियाँ कहू के पता ही नहीं, सब नहीं पता है। छोटकी, ए छोटकी, अरे लया थरिया लया, चक्कू लया, काटी लई। अब कद्दू कसवा लया, घिस लई लौकी, आ कोफ्ता बनावा, कोफ्ता। का करी बहिनी, एक तो ऐसन हमार दिमाग खराब रहत बहिनी, चंपा चमेली कहिया बहिनी, काली भगवती नहीं हमारी बूढ़ा। अब मारी फिर बाद में यहाँ ग्वाड़न गिरी बहिनी, गब्बे नहीं भई गब्बे, हमरे आगे बहिनी दया। हम कहन रहे दिया अम्मा ग्वाड़न गिरी रही, नीक नहीं लागत है बहिनी बिटिया ही। अब गाँव का मनई, मोहल्ला का मनई, टोला का सब देखत है तमाशा, कहत कि बिटियन कहिया जबरदस्ती भगवती है, भौजैया, महतरीवा मिली के, तो हम कहन हाथ बिज्जती, तो हम नहीं जाए दीना बहिनी, हम कहन रहे दियो, रहो ई घर में परी रहो। मारी रोवे पीटे लागी, हम न जाबे भौजी, हमका रोक लियो अम्मा, अम्मा से मिनहा कर दियो। त बहिनी रोक ली ना, का करी बहिनी, यह जांग खोली ध, तो अपने जरत वह खोली, तो अपने का करी बहिनी, हमका तो कुछ समझ में नहीं आवत कुछ। चंपा चमेली हुनका बताओ, अरे कम से कम रहे बहिनी, मगर ये आती तो ना करे, अति करती तो फिर ई गुस्से लागत है बहिनी, नहीं तो हमका नंदन कहिया कौनो हमका तकलीफ नहीं रहत है, रहे चाहे साल महीना रहे, चाहे 6 महीना रहे, मगर बहिनी थोड़ा भौजैवन के साइड ले लिए, उन्हन का जौन है दुख तकलीफ जाने के चाही। अउ ई अपने अपन नाधे रहती बहिनी, माँ माफी आफी मांगे लागी, अब ना ऐसी गलती करबे, ऐसा है वैसा है, दुनियादारी करे लागी, तो बहिनी हम कहन रहे दियो ना जाओ। ए बड़काई जिज्जी, बड़काई जिज्जी, अरे बहिनी उठियो का सोए के तुमहू? भतर काटा वाई गई सोए के उठी के। तुम अबहिना नहीं उठे न सोए के, सबेरन उठेन भतार काटो। उठेन पहिले बासन मांजन, चौका लगायन, गयन लौकी तूरी के लायन खेते मा से। अब घराई त तनी देर से कि कद्दू कस ले आओ, चक्कू ले आओ, थरिया ले आओ, और जौन है के कुफता बनावा, कुफता कहिनी सासू। सुनतू नहीं न, अब सोए के उठी बताओ। अगर हम ना उठी सुबेरे न, काम ना करी तो काम ना होई जाए बताओ। जेठानी आहिन तुम्हारी जेठानी, उठा के चाही तुमका पंचन का पहिले, आ उठे तो हम पहिले। का करी, हमरे रात भर नींद नहीं आवत है जा पारे, तो हमका मजबूरी में उठे का पड़त है। उठी गई तो तिनी को उठी गई तो सुनाई दिहिन कि उठी गए पहिले। का करी, हैजा पाइत है, चाहे जतना कोशिश करी, चाहे जतना कोशिश करी, हम जैसे उठी नहीं पाइत है। आधी रात तक का एक तो नींद नहीं आवत है, एक तो कलुआ का बाप बतलावा करत फोन लगाए, आ फिर वही की बात लड़कवा चेपे चेपे मचाए रहत है सब, तो और हमरे लागत गुस्सा वही में है, नींद आवत नहीं। अब मच्छर अपना कहिया नोचे जाए, जैसे हमरे खून महकत मच्छरवन कहिया, इनका हैजा पाइत है। रात भर चिचोरी लिहिन मारे, नोच लिहिन, माँ ददरा का ददरा पड़ गया पूरिया हाथे में है, दिमाग खराब है, दिमाग। और ऊपर से ही इनका सबेरे सबेरे उठी जाए, का जानी का करे खातिर। अब भतारा काटा वैसी का, का निहार तू बुद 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 लगायो। जाओ चक्कू लइके आओ, थरिया लइके आओ, कद्दू कसवा लइके आओ, घिसा जाए, काटा जाए, बनावा जाए। नहीं बुढ़ीवा उठते होई चंचन चंचन, अबे करी ना मिली वही का सबेरे त। चाह बनावा जाए। जब बड़काई जीजी तुम यतनै कर लिहा, सबेरे उठ के माई चौका लगा लिहा, बसना मांज लिहा, बढ़िया लौकी ले आई तूर के, त चकुआ ले आऊ तू, थरिया ले आऊ तू, कद्दू कसवा ले आऊ तू, इहे काहे हमहिन का रही जाते ओनाए का। ई भतार काटी हमसे जबान लड़ावत है, जबान। देखो कैसा मुंह टेढ़वाए के खड़ी होई गई। बहुत ऐंठा था, मिर्चा ही कहूँ का। तो बड़काई जीजी तुम तो हो धौला कुआं, हम मिर्चा ही हन तब। देख्या बहिनी, देख्या, एक्का बात जेठानी के पीछे नहीं डरती। आही देवरानी, देख्या बहिनी, आजकल देवरानीवन का जमाना ज्यादा है, जेठनीवन का कम। जेठानी अउती बिचारी, आ सुधे साधे, जौन है कि वह जौन अद्दत परी रहत, पहिले से परी रहत। आ जौन देवरानी बादी में अउती, वी ससुरी ऊपरे चढ़े कोशिश करती, जेठनी अपन जनावे कोशिश करती, वी जेठनियों से ऊपर होई जाती। अरे बड़कई जिज्जी, का दोनों जनी सबेरे सबेरे उठी गई, हमहू का बलाए ले आवा करा उठी के, तिनी के हमहू काम धंधा करवाई लई उठी के अपन जौन है देखे त हुआं बासन मांजे परे, चौका लगावा पारा, सब काम फिटो फिट बिस्टम बिस्ट कर लिए तू है जल्दी जल्दी, हमहू का जगाई लीन करब। हाँ? हाँ, तुमका कार्ड भेजे का परी ना, इनविटेशन, कि जौन है कि मंझिला, उठाओ काली आयो, चौका बर्तन करवावे, खाली उठी जाए। भतार काटव नहीं के, दूसरे का घर आए का, तुमका नहीं पता, अपने ससुररिया महन सबेरे उठी के काम धंधा करे का चाही। हम रोज उठाई तब उठी हैं। बताओ लिया भला, यही बीत के देवरानी है, हम ना उठी सबेरे सबेरे जल्दी जल्दी चौका बासन ना करी, त हियाँ सब काम परा रही जाए। चौका बासन बहार बटोर करी के लौकी टूरी के लायन, त अब्बै उठी दूनो के दूनो। देखिया बहिनी, देखिया, सुनाइन डारिन, उठी। रोज इनका यह लीला। है जन के जा हमरे में नींद ही नहीं खुलता है। का जानी कौन कुंभकर्ण वाली नींद होई जात। अब तुम का वैसे का बुदबुदातू, तुमहू छोटकी की तरह बुदबुदाए लागे। चला दुई जनी काम धंधा पर लागो कि बुदबुद बुदबुद लगाया सबेरे उठ के। खोपड़ी खराब कर दीहिन। बड़कई जिज्जी, हम कौन खोपड़ी खराब कर दीना? हम खराब कर दीना कि तुम खराब कर दिहो खोपड़ी? ई देखो, यौ जबान लड़ावे लागी, भलाई का त जबाने नहीं न। सबेरे सबेरे उठ के चौका बासन करियन, सब कुछ करियन, हैजा पैठे, भलाई का जबाने नहीं न। बताओ, हम तो सोचेन चला सोए रही, सोए लिए दियो, मगर इहाँ कामो धंधा करो, इनकी सुनबो करो देरनीवन का। ई देवरानी आई की तमाशा, भलाई का जबाने नहीं न, बताओ ले भला। सबेरन सबेरे उठ के परपंच कुटकुट कुटकुट। आग लागा जा बुढ़ंचा कहिया, तब कही त अलग कर दिया, अलग अलग अपन अपन चूल्हा धरो, बनाओ खाओ। रोज रोज का कुटकुटौआ, को जल्दी उठा, को द्यार में उठा, को धंधा करिस, को नहीं करिस, इसे मिल जाए छुट्टी, हम अपने लड़िकन का बनाई खाई, वे अपने लड़िकन का दिया खाए, सबका अलगे अलगे होई जाए। तौनिया बुढ़ंची, यह मरत हो फरत नहीं, अलग या करत कब्बो। हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। सोने के कजरौटा मा हम काजर पारी, सोने के कजरौटा मा हम काजर पारी। हाय दैया हौदी मा पारन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी, हाय दैया घरहियों मा बैरन जेठानी। तोहरो बलम कप्तान हो सखी, हमरो किसान है। तोहरो बलम कप्तान हो सखी, हमरो किसान है। तोहरा बलमवा तो जेलवा के मालिक, जेलवा के मालिक, जेलवा के मालिक। तोहरा बलमवा तो जेलवा के मालिक, हमरो गाँव का प्रधान हो सखी, हमरो किसान है। हमरा तो गाँव का प्रधान हो सखी, हमरो किसान है। अब का करे काई भतार काटा, जा तू नहीं जहाँ जाए खोए, बनाई लिया बे कुफता पुफता। जाओ, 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 तुमका पच्चे कौनो जरूरत, निकलो यहाँ से, निकलो। जाओ, जाओ, खटिया परी अपनी, अपनी बेडन पे यहाँ जाओ, पौड़ो जाए, सो जाए, कौनो जरूरत नहीं। हम बनाए के तुम्हारे मुँह में लिलाई दिया बे आए के, चिंता ना करो, खवाई दिया बे चम्मच और मलाई लेके खाना, चिंता ना करो, जाओ, जाओ बच्ची जाओ, महारानी, महारानी हो रही, जाओ, आराम करो जाए, आराम करो जाए, फरमाओ जाए आराम। अरे बड़कई जिज्जी, तुम तो गुस्साई गई, गुस्साई हमारी बड़कई जिज्जी। अरे हाँ, हमार थोड़ा सवेरे सवेरे ना थोड़ा दिमागवा ना खसक जाता, खसक। तो कंट्रोल में नहीं रहता, कंट्रोल में। तो अब आई गवा कंट्रोल में है। बड़कई जिज्जी माफ कर दिया, हमका जौन जौन बोली गयन है, माफ कर दिया। कंट्रोल में नहीं रहा दिमाग बड़कई जिज्जी। हाँ बड़कई जिज्जी, हमारा दिमागवा कंट्रोल में नहीं रहा। का जानी कहाँ का भागी जात सबेरे सबेरे, दिमाग जौन है कि ऊफ होई जात, ऊफ। अब ऊन होई गवा है। तो बड़कई जिज्जी दिमाग ना खुली गवा, कंट्रोल में होई गवा। बड़कई जिज्जी माफ कर दिया, हमका माफ कर दिया बड़कई जिज्जी। गलती होई गई सबेरे सबेरे जौन है कि माफ कर दिया बड़कई जिज्जी। हाँ, हमहू को बड़कई जिज्जी माफ कर दिया। सबेरे सबेरे मूड खसक गवा रहा, ऊफ होई गा रहा, मूड ऑफ होई गा रहा। अब ऊन होई गवा, ऊन। ई काया चंपा बहिनी, ई काया होत है सबेरे सबेरे? अरे जौन कुछ होत हुआ, लेकिन देखे लायक का पिक्चर है, देखे लायक का। मजा लिया बिन पैसन का पिक्चर का। हमका तो लागत तीनी लड़ी भिड़े हुइहैं, और फिर माफी मांगती हुइहैं, यह ड्रामा चलाई करत ही निके। माफ कर दिया बड़का जीजी, माफ कर दिया। जब तक माफ न करिए तो मैं पाँव न छोड़बे, पाँव गोड़ पकड़े रहबे। हाँ बड़का जीजी, हमहू गोड़ पकड़े रहबे, हम जाए न देबे कहूँ का। देखे बहिनी, देखे का करी निका, का करी, माफ करी कि ना करी? ई बीत के हैं दोनों पहले लड़िहैं और फिर गोड़ पकड़ के माफी मांगिहैं। पहले लाठी से खोपड़ी फोड़ दिए, फिर आके माफी मांगा हुआ। चल अच्छा, खड़ी हो जा, अब हम करवाए ना दिया एकदम से। ई बासला कर दिया, अम्बासला ला। ओहो, ई तो गजबा के नौटंकी कर लेती सबकी सब।